करी और का ना करी, हमार तो यही दिमाग खराब बाटे। घर के करी कि बहिरे करी? आलू बोवे के, लहसुन प्याज बोवे के, टमाटर मिर्चा बैठावे के, वहर धानो काटे के है, यहर गन्नो कटावे छिलावे के बाटे। एक जने तो गए बाटे, अइबे नाई नाव लेते कि चला आई कुल करवाई देई। और यहाँ सुबेरे न उठो तो लड़कन के खानो पानी नाई मिलत है टेम से ती, स्कूलो जाए के रहत है वन्हे। गैस अंते खतम होइ गया, बूढ़ा चार बात अंते बोलत बाटी, मरी नाई जाती, इनका मौत नाई होइ जात, चली नाई जाती चार के काने, ना वे मरी और ना मरे के साथे गई कि चली जाए, बस खाली हमें भूजे खाए खातिर बैठी हैं, ली ली लेती 20 रोटी और करा करत ही सारा दिन। और बोले कह दिया तो बोल दिया ऐसन कि भूत पिचास अगर दुआरे मुहारे बैठा रहा तो उठ के भाग जाई हैं। हाँ, सही कहित बाटे बहिनी लोग, हमरे जैसन सास भगवान केहू के दई रोजी ना कराए। अब मुँह से गारी निकलत है, जान लो गारी नाई देत है खाली। अरे छोटका, आज बहरवा कैसे चूल्ह जारी है हो? हाँ, हाँ, या तो और सुबेरे सुबेरे थोबड़ा लेके पहुँची जाती बाटी। जानत है, इनके कुछ नीक नाई निकरा है, बाज ठाठी बाटी, और दूसर मुँह इनके देख लियो तो पारे नाई जात दिन, कुछ ना कुछ तो बिगड़ा ही तो बाटे। का भरे छोटकी, ऐसन काहे कहत है? क्या कुछ अपने से आपन बिगाड़ लियत है? जब भगवान हमें ऐसन कई दिन, तो हमारे मा कौन गलती है? भगवान ऐसन कई दिन? अरे जौन करम कमाई के रहबू है पैबू, जौन बोइबू है कटबू। जब पेड़ लगाओ बबुल के तो आम कहाँ से खाबो? छोटकी, अब कहू चाहे जौन ना, लेकिन हम ऐसन कुछ बुरा करम नाई किहन अपने जिंदगी मइहाँ, जौन भगवान हमरे साथ है ऐसन किहन। हो सकत है अगले जन्म में कुछ बुरा किहे रहन हुए। अच्छा जीजी, पर चाहे रिस रहो चाहे खुश रहा करो, जानी कि नहीं, सुबेरे सुबेरे हमरे दुआरे हर वहर ना आवा करो। हाँ, नहीं के जब जानत हो, तुम्हें खुद सोचे के चाही कि जब तहार मुँह नाई देखे लायक है सुबेरे सुबेरे, तो कोनो जरूरी है कि तू सबका अपन मुँह दिखाई दियो? अरे मोरी मैया, अब चाहे रोवो चाहे गाओ, तुम्हें तो खुदे सोचे चाही कि दुआरा महारा ना जाई सुबेरे सुबेरे। एक तो हमार वैसे दिमाग खराब बाटे, बुढ़िया भतार काटी मरी नाई जात। हाँ, कचवाए है एकदम, जीव हमार खाए है। ओका रुपया पैसा चाही कि रोज घनियाए घनियाए दिए फलाने, तो देबे नाई करत है। तो उनके बुढ़ंचा काहे पेटवे भरे, कहूँ बैठी नहीं दलिद्दरी, उनके मौतियो नाई जाती, मरी जाती, चली जाती। दुनिया के मनई मरा जात है, लेकिन वो बुढ़िया नाई मरत कि मरी जाए, चली जाए। वो बैठी है मर के घरिया पी के तसला भर खाए के लिए। अरे ये हमार मैया, अरे ये हमार मैया। का होइ हो, का रोवती हो? का बताई, भगवान हम्मर रोवे लायक किहे है, तो आज रोई त जेही दुआरा कहीं जाओ तेही कहत है सुबेरे सुबेरे ये तो और चली आई, इनके मुँह देखे पाप है, बाज ठाठ कहूँ बैठी रही। अरे बउरही हो, हैं? ई गाँव गढ़ी के मूर्ख है, नहीं कुछ बोले के तू, चाहे जौन बोले के चाही, मुँह पर आ जात है। असल में तुमसे जलत ही, जान लियो, तबे उल्टा सीधा बोलत ही, केहू कुछ ना सुनो, तू बहुत अच्छी हो। जेही होत तेही ताना बोली मारत बाटे, हमरे नाई लड़के हो सकत है तो तोरे तो हो सकत बाटे। अरे बउरही, मानित है बहुत विज्ञान तरक्की कैली है, लेकिन अब अतनो नहीं तरक्की कैली कि हमरे लड़के होई हैं। कैसन बतुआत हो? अब यही पर टेढ़ बेढ़ मन कहा थे तुम्हें काहे कहिया? जानो, होई जा कटऊ भैंसऊ दलिद्दरऊ, हमरे नाई लड़का होई है तो तू दूसर मेहरारू ले आओ, कम से कम तोहरे जरिया से वकरे तो होई है। अरे तो तुम्हें यस नहीं कहे के चाही। देखो तू कहत तो हो दूसर ले आओ, लेकिन जब दूसर ले आइब ना तो तू हो जाबू हल्लुक, खाली देहियम गरू हो, ओकरे अगवा हो जाबू हल्लुक, समझू? और हम नाई चाहित कि दुई दुई जने ही लड़ाई लड़ाओ। नाही, हमें लड़ाई झगड़ा नाही करे के बाटे, जानो कि नाही? हमरे दोनों जनी छोट बड़ी बहिन बन के रहा जाई। हाँ, कम से कम जब भतार काटो कहत है, ते कह तो नाही पाई है। तोहरे तो तनिको दिमाग है नाही, न बुद्धि विचार बाटे। भतार काटिन कुल ताना बोली मारत ही, जौने रास्ता कहीं निकरो वही रास्ता कहीं। जानो, अब तू लई आओ दूसर मेहरारू। मने इतना इतना धन बाटे, आखिर भाई पटीदार ले ले हमरे सबके ना रहे के बाद। वस रही तो कुल हुई तो कम से कम तहार औलाद तो रही और तहार जौन वो तो हमार हुए। अरे यार, तू खाली यह जिद में है कि कहूँ पटीदार में पाए ना जाए, भाई भाई ना धना ले लिए। तोहर सोच मतलब ये हम तोहार समझित है कि अपन लड़का रहे, अपन लड़का लिए, लेकिन ऐसन काम ना करो, समझू कि नहीं? हम बहुत जगह ही देखे है, निभात उभात केहू महिया नहीं, समझू? और हम अपन भैया टांग खिंचाई ना करवाए पाए, हम ना ले दूसर मेहरारू, कहो तो लड़का गोद वोद ले ली। हम नाई मानब, जेतना छोटकी हम्मे ताना बोली आज मारिस, जौन बात बोलिस ना, उ हमसे सही नाई कि हमरे इस सीना के चीर के वह पार भा, एक बात तू जान लियो। अब हम न खाना खाब, न पानी पियब, न हम उठब बैठब, ऐसे पड़ी रहब। जानो, जब तक तू हाँ कही नाई दियबो, तब तक हम कसम खाऊ खाइली कि हम एक बूंद पानी नाई पीबे। हाँ, अब हम कुछ नाई जानी, हम्मे चाही तो चाही तो चाही तो दूसर मेहरारू लेके आओ। हाँ, अब हम्मे लड़िका चाही तो चाही, हमरे दोनों जनी बहिन बन के रहब, कबो पटीदारी नाई करब, झगड़ा लड़ाई नाई करब। अरे कैसे झगड़ा होई जब हम ओकरे आगे में कमवा कई लेब? ऐसन निभई, ऐसन निभई ना कि बावन पुरवा में केहू को ऐसन नाई निभा होई। बताओ लाल। वनही का धन लिहे के, और वनही हम्मे ताना मरिया, भतार काटो। अब तो तोहार बियाह हम कराए के छोड़ब। अरे अम्मा रे। ऐसा है, नौटंकी ना करो, समझियो कि नाई? पानी नाई पीबू, खाना नाई खाबू, ना खाओ। हमरे बस के नाई हम दूसर मेहरारू लाई, जाने कि नाई? साला वैसे हम डेढ़ पसली के मनई है, ऊपर से हम दू दू मेहरारू राखी। तू नाई लइबो मेहरारू, तू नाई लइबो, बियाह दूसर तू नाई करबो। अरे तू पसुली के नाई, तोरे पसुलियो न हुअत, तबो हम तहार दूसर बियाह कराइत। जानो, जेतना ई कोयली बोलिस है, कोयली के हम आज सुबेरे बतकही सुनि के हम घंटा भर रोएन देवाल पकड़ के यहाँ, जाने कि नाई? जबकि वही भतरा काटी के पूरा धना दौलतिया लेक है, घर दुआर, जेवर गहना, खेत बारी, बैंक बैलेंस, वही भतरा काटी कलूटी के लेक है। औ कलूटी हम्मे ऐसन बात बोलिस है, बताओ, ओकरे लड़कन के हम जीव जीवातर जानत रहन। जानो नाई रहत रही, दुपहरिया चली जात रही कहूँ बर बजारे, तो खाना पानी कुल खियाइब, बान्हब, चोरब, नहवाइब, धोआइब, हम कुल करत रहन वनन कुल के। अब आज उ भतरा काटी ऐसा हम्मे बोलिस है। हम मेहरारू कह देन लावे का, तो तोहरे डेढ़ पसुली है, पसुलिये नाई है, तू मुर गयो, जरी गयो। अवस गौवा बरम छु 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 करत हो, तब नाई, तब तोहरे कई पसुली होई जात है। अरे तोहार हम हड्डी पसुली पीस दिए, एक बात तू जान लियो, नाई तो तुहे मेहरारू लावे क है, लावे क है, लावे क है। और अगले साल हम्मे लड़िका चाही, चाहे तू जियो और चाहे तू मर जाओ, लेकिन हम्मे लड़िका चाही तो चाही। और दूसर बात यह जान लियो, जब तू मेहरारू नाई लइके आयो, तो हमार तू लहास देखबो, लहास। चल दिहन हम आपन जान दिए। अरे, जात कहाँ हो, जात कहाँ हो? सुनो, सुनो, तनी सुन लियो। का सुन लियो तहार? मेहरारू लइके अइबो? यही लागे हाँ नाही जवाब दियो। काहे से हम जाइत है आपन जान दिए, कुआं कूद के जाइत है, मर जाब। अरे यार, तू जिद किहे हो, चलो तोहरे वाली सही, हमें का करे रखा, लेकिन हमें कोनो शिकायत मिले के नहीं चाहिए तोहरे सबके, जान लियो। नौटंकी हम झेल नहीं पाइब, हम एक ठू में कचार है, हम नहीं चाहिए थे, हमारी हिम्मत नहीं कि हम दुई ठू झेली, जानी कि नहीं? हमरे सामने कोनो समस्या आवे के नहीं चाहिए। कैसे समस्या? के समस्या भाई, के समस्या? जब हमें कोनो समस्या नहीं है तोहरे दूसर मेहरारू आवे से, तो तुहे के समस्या? पहले ई बताओ। अच्छा, ये हम अपना से कहूँ लाए होइत पटरिया आई के कि ले आई, एक ठो ले आई, आए? हंसी में कही देत रहन, तो तू आसमान उठाई लेत रही छत पर, अब आज तू कहती ले आओ। हाँ, तो तोहरे पसंद के तो हम थोड़ी ना लावे देबै यहाँ छाती पर मूंग दरे के लिए, हम अपने पसंद से आपन लाइब। ठीक है भैया, जौन तोहार मर्जी कहे तौन करो, छोड़ो यार। लाओ सीतापुर वाली दीदी के लगे फोन लगाई, कह दी मान गए। हेलो। हाँ बहिनी, बतावा। अरे हम बतावे कही रहा जिया के बहुत जान लियो मनाए पर माने है, जल्दी मानत नाई रहे, एकदम जान लियो नहकारी रहे, दूसर बियाह करे के नौवे नाई लियत रहे, सांस ही नाई लियत रहे जिया। बहुत जान लियो हमें भगल करे के पड़ा बहुत ही ज्यादा, तब वही लागे जाए के माने ना जिया। अब रुको ना, फट से ती बिटिया बाहर से उनसे बात करो और चट से ती यार बियाह करवाई दो हमार जिया। तनिका रुके भरे के समय नाई है, कब बियन के मुंडी बदली जाए कौनो पता नाई है। हाँ तो ठीक है, ये तो बेचारा परेशान है ये बाटी। अब तू वहाँ से तैयारी करो यार, मंदिरे में आवो, हम इनसे बतवाई लीत बाटे, तैयार होके आवत बाटी, लेकिन भाई देख लियो, उनके उतना बजट है नाई बियाह गौन, जो अंडित पंडित का 200-400 रुपया, 500 रुपया दे के परी, ने छू छू कुल तुहे का इंतजाम करे के परी। उनके लगे एक चार आना नाई है भाई, बहुत परेशानी है। हाँ, तो हम कुल व्यवस्था कइ लीत बाटे जिया, खाली लइके आओ मंदिर में, पट्ट सेती बियाह होइ जाए, चट्ट सेती हमरे घरे आई जाए वह। हाँ। लियो बहिनी, अच्छे अच्छे बियाह हुआ होई गवा। अब जाओ अपने घरे, माता रानी से कहो कि गोद भर दिया अगले साल तक। अरे जिया, सुन लेतिन माता रानी, तब तो हमार कुल दुखाई कटी जात। जवन भतरा काटिन कुल हमें ताना बोली बिसेड़ी सुनावत हिन ना, कुलिन के मुँहा में खपरी लाग जात सात तावा के। हाँ, हाँ, उ लाग लाग जाई, चिंता ना करो, लाग जाई। माता रानी सुने हई, और सुने ना होती तो ऐसन विधना ना बैठौती। एक बात तू जान लियो, जानियो? अब तू अगले साल तक खेलाओ आपन पूत। हे माता रानी, भगवान भगवती, ऐसन आशीर्वाद दियो कि हमरे माथे चंदन लागे, हमहू के समाज के बराबर करो माता रानी। अच्छा ठीक है बहिनी, अब हम चलित बाटे, काहे से हमरे जान लो 4-5 बीघा कहिया डाँठी खेतवा में परा बाटे। अब जब तक पहुँचब ना तब तक उ दँवाए ना जाई। आ तोहरे तीनों परानी आपन जाओ, तो भगवान कौनो कुछ सुनइहैं तो वही लागे लड्डू वड्डू खाब, परेशान ना हो। जी सोचत रहन कि कुछ कथा वथा सुनवाई देई लई चली के। चुपाई मारो, न कथा न भागवत। जौन होए के रहा इनहीं माता जी के मंदिरी पे कुल होई गवा। जानियो, अब जब भगवान कौनो लायक कई देहैं, तब यक्के लागे ही कथा भागवत जौन खवाई पियाई, टोला मोहल्ला, लेन देन, बहिन बिटियन के कुल आपन कियो। अच्छा ठीक है जिया, हम चलित बाटे, लेकिन डँठवा दँवाई के चली आयो, रहो 2-4 दिन, तो वही लागे फिर जाए उहे बौनी ओनी जब होई जाई तब। अब तो दुई जनी होई गए हैं जिया, दुनो जनी मिलके तहार सेवा करा जाई, दुनो जनी बहिन एस रहा जाई, खरा जाई, खावा जाई। भतार काटव नहीं कहे, हमें बोले बेसेढ़े सुनइहैं भतार काटव, लायन बैठाई दिहन। हमें वह दिन सुनाइन, बिहाने लायक बैठाई दिहन। माता रानी भगवान चाहिए ना तो साल भीतर हम खिलाइब आपन पूत। अब हम धन दियब, हमरे धना करती है मरी जात रही, धना दियब, अब चिंता ना करो। आई गइन केहू के बिटिया बेटवा दुआरे, तुरंत ही भगाइब हम, तुरंत भगाइब। अब हमें केहू के आल औलाद के जरूरत नहीं, केहू भतरा काटो के आल औलाद के हमें जरूरत नहीं है। भगवान हमें दई दीन है, भगवान हमें पेड़ दीन तो फलो लागी वहाँ, चिंता हमें नहीं है अब। या बहिनी, बहिनी। हाँ जिया, आई गयन। ओ हाल, तुमसे बैठे नाई रहि जात बाटे, ई पकौड़ी सकौड़ी छाने के का जरूरत रहा? बताओ, ई कहती हम बजारी से मंगाई दिया, ई तो राम बउरहिए हयो तू। अब काम वाम तनी कम कीन करो, जानियो। दौड़ के ई काम, दौड़ के वो काम, दौड़ के वो काम, कपड़ा रह जाए तो हम बाद में ना धोई दिया। तू खाली खाना बनाई लो, मन कहे तहार थो, और ना मन कहे तो चुपाई मार के ठंडी के मौसम में मोजा वोजा नीक कथी गोड़े में पहिन लो, चप्पल हरदम पहिने रहो, और चुपाई मार के बिस्तरा तनी लेट जावा करो। जानी, इतना काम वाम ठीक नाहीं होत सेहत के लिए। अब हर दिन चला गया बेकार वाला, अब अच्छा दिन आइगा, हमरे घरे आइगा, हमरे घर के महारानी है वो तू। लियो जीजी, एक ठो चैया और पकौड़िया ले लियो, और बाकी ले जाए उन्हों दे दे, बैठा है बेटा पहिया, खाई लिए। बोलाओ, यहीं बोलाओ, यहीं तीनों जने बैठ के खावा जाए, साथे बैठ के खावा जाए तो अच्छा लागी। नाहीं जीजी, वही कहीं बाटे, यहीं ले आओ, तो जाई था हमरे दोनों जने यहीं बैठ के खाई ले, बाप यहीं खाई लियो। ठीक है, जाओ खाओ, हम यहीं खाई लेबे। ये काम करो, तोरे दोनों परानी उठाई ले जाओ, वहीं खाई लियो, हमरे भूख नाहीं है। अच्छा ठीक है दीदी, तुम ले जाई था। हम सोचत रहन तीनों जने इकट्ठा उठा बैठा जाए, खावा पिया जाए। यही दोनों जने हो वहीं बैठ के खइहैं, हम तो जैसे तीसरा होई गयन। का बताई बहिनी लोग, यन्ने लायन तो हम, यनका शौक सिंगार हम कुल किहन, यनका बेड अपने हाथे हम सजायन, लेकिन दोनों जने चला गए, पल्ला बंद कइलिन। हम्मे लाग के हम कुछ खोई देहन अपने जिंदगी के। अब हम का करी, हमरा समझ में ना आवत है, का करी हम, हमसे कुछ देख नाहीं जात है। या नहीं हुए बताओ, सारा सारा दिन घूमत रहे, टहरत रहे, घरे रुके के नामे नाहीं लियत रहे, कहूँ होटले, कहूँ होटले, कहूँ चौराहा, कहूँ बाजारी, कहूँ उनके घरे। 10-10 बज जात रहा रात के, हम फोन करी तब आवे। और जब से ये आई है, तब से वही घर में बैठा रहत है, हमरे लगे बैठे के न समये नाहीं मिलत है। और जब कही कि ले आओ तो कहा हम लइबे नाहीं करब, दूसर बियाहवे नाहीं करब, दूसरे मेहरारू को हम लइबे नाहीं करब। एतनी सिफारिश करन, अपने हाथे आपन करम हम गोड़ लिहन। पहले रहा बाजारी से लावत रहे कुछ तो हमरे आगे धरत रहे, हमरे हाथ में पकड़ावे, आगे पीछे लाग रहा है, खाई लियो, खाई लियो, खाई लियो। अब तो बहिरे से आवत है, गाड़ी खड़ा करिए, गुप्प से ती कमरा में हली जाइए। तब आधा घंटा बाद एक दोना लेके आई है मलकिन, तो हमें दे के, "हेलो जीजी, तू खाई लियो।" हमार पहले वाले कुल बहुत बुरा हो गए। अब हम कहाँ चली जाई? बताओ ले हाल, हमार कुल छिन गए, कुल लुट गए, कुल बर्बाद होइ गए। जीजी, का भा जीजी, आज काहे इतना उदास बाटियो? का बताई मझिला, लागत हमसे बहुत बड़ी गलती होइ गई। अरे जीजी, बौराइ उराइ तो नाई गई है? बताओ, ई बताओ, हमहू तुहे मना किहन ना जीजी कि ऐसन ना करो, ऐसन ना करो हमारे जीजी, नाई तो तू दिन दिन रोइबू, दिन दिन रोइबू, लेकिन तू नाई माने रहू। बहुत करतू, अनाथ आश्रम रहा इतना बड़ा, चली जाती एक ठू लड़िका गोद लइउतू, नाई केहू गरीबे दुखियन के लड़िकन के पाल लेतू लइके, ठीक है, लेकिन नाई माने तू। केहू के लड़िका गोद लइ लेतू, बड़े आराम से ते तुहा सुखी से दइ दियत गरीब दुखिया, और तू जियाए पाल लेतू, पढ़ाई लिखाई देतू, आपन कोनो लायक बनाई देतू, और तोहार जिंदगी एक स्वारथ होइ जात, धन और दौलत तोहार कुल वारिस होइ जात तोहरे, जानू। लेकिन तू हमार बतिया नाई मानू जीजी, हम बहुत समझायन तुहे, बहुत समझायन। अब तू आंसू मोल खरीदू है, तब अब का करबू? बताओ, आज एक रोए खतम होइ जाई? अब जतना तू देखबू, जतने देखबू, उतने तहार जियरा पर ना, जैसे अब काव कही जीजी, आग बरी आग। अरे हमार बहिनी, हम जानत रहन कि आपन खुनवा आपन रही, लेकिन नाई जानत रहन कि हमरे हटाए ऐसन बदली जाई है। अब तो चाहे हम खाई पी, चाहे ना खाई पी, कौनो चिंता नाई बने। पूछते नाई हमें हमार बहिनी। हम का करी, कहाँ मर जाई, हमार परनवा नाहीं निकरता है रे दादा। ए हमार जीजी, चुपाई मारो जीजी, रोओ ना जीजी, रोओ ना। ई काहे तू रोवत हो? मने हमरे सब कहूँ चली गयन बाटे? हमरे सबका जैसे तब साथ रहा तैसे अब साथ रही, हर सुख दुख में रहा हमार जीजी। तू रो हमार ना जीजी, पौराए तू ना जाओ, जानियो, ऐसे नाई रही। अरे तनी बीते दो 2-4 साल, ओकरे बाद देखो, ऐसा नाई कि बड़े जने तुम्हें भुलाई गए हैं, लेकिन अब तनी रहाई दियो, लगा आल औलाद एक ठो होई जाई है तो ठीक है। हमार जीजी सही बात कहत हो, सोचियो सही, लेकिन अब बड़े जने के मतिया मारा है, लेकिन ऐसा नाई रही जाई। अरे हमार बहिनी, सोचत रहन कि उनके लड़िका वही होई जाई है तो हमरो जिंदगिया तार घाट होई जाई, लेकिन अब तो उनके होई जाई है तो वही तीनों जने सोची है कि ये घरा का कूड़ा करकट हुए मरी जाती तो ठीक रहा। अरे हमार बहिनी, हम अपने हथवा अपने गोड़वा पर टंगरिया मारन। अच्छा चुपाई मारो जीजी, चुपाई मारो। अगर ऐसन कोनो बात ही है तो बिहाने ले चली बाबा हियाँ, ले चली तुहे, जानो, टेंशन तू ना लियो। अरे हमार बहिनी, कौनो करमवा करते हो कि हमरे हटाए हम्मै ना भुलाए। नहीं हमार बहिनी, हम मर जाब, हम नाई जीबे। हमार जीजी, तू बड़े जने से झगड़वा करत ही रही हूँ, ठीक है, धना खरती तो धना तोहरे हाथ में बाटे। हड्डाहन के तो खाली लई गए है उ, ले जाए तो हड्डाहे कहीं, बाकी धना तो तू कुल बटोर के धरे आयो। अरे हमार बहिनी, वका धना दौलतिया चाही तब कुल लई जाए दादा, लेकिन हमार पलोरवा छोड़ दिए। जैसे हमें पहिले मानत मोहात रहे दादा, वैसे ही माने मोहाए हमें। हमें धन के जरूरत नाई हमार बहिनी, हमें धन के जरूरत नाई है। आ जाए, आग लागे, जरी जाए, कुल लई जाए उ भतरा काटी, लेकिन हमार पलोरवा छोड़ दिए, हमसे दिया खिलाई जात है रे दादा। जीजी, तू तनी शांति धरो, शांति धरो तो तुहे कुछ हम बतइबो करी। अब बताओ, तू यह नियर रोवत चिल्लाती हो, रोवत पीटत हो, तो हम तुहे कवन बुद्धि दियई? हमार जीजी, एक बात तू जान लियो, अगर बाघे के मुंह में हाथ फंसा हुआ है तो हैंचबो तो काट लेई, काट लेई हमार जीजी, छोड़ी नहीं। एक बात तू जान लियो, हम जैसे जैसे कही तैसे तैसे तू करो, ठीक है? हाथो बच जाई, धनव तहार कुल बच जाई हमार जीजी, जानियो। तो अब तुहे ही बाघे के मुंह से हाथ आराम से निकारे का है, जैसे हम कहब तैसे। पहले तो ठीक से बैठो और रोए बंद करो, और तनी दिल से नहीं, दिमाग से सोचो, दिमाग से। तोहरे दिमाग के में जे भर दीस रहा, दूसर मेहरारू ले आवे, लड़का होई जाई तब भाई उठी, तब हम लड़का वाले के राज करब। तू अपन एक सोचियो, अगले तो सोचबे नहीं केहू, तभी तू अगले के सोच के देखतियो, तब ई दिन तोहरे ऊपर ना आवत। जानियो, अब चुपाई मारो, शांति धरो। हाँ, ई है कि कुछ समय लागी, सब सुधर जाई। हाँ बहिनी, बताओ, बताओ बहिनी, बताओ, जौन कहबू तवन हम करबे। बतावे की बात है कि ना वह कुछ करत है हड्डा है और ना बहुरिया कुछ करत है। दोनों जने कुछ नहीं करत है, जवन करे के तवन तू ही करत हो, तोहरे ही टुकड़ा पे पलत है। तो हाथ लियो बटुअर, साबुन सोडा के तरस ही जाए। सब्जी खाए तरसी जाए, नून खाए तरसी जाए, जानो? अब अकिल ठिकाने लागी जाई। अरे हमार बहिनी, वनहन कुछु ना खइहैं, लेकिन सोइहैं एक्कई जगही। यही तो सबसे बड़ी समस्या है हमार। बाकी तो हम भतरा काटी कुल दियत ही कि लई जाए। वह बाबा वाला कमवा कराई दियो हमार बहिनी, हमार बहिनी कराई दियो दादा। हाँ तो बाबा अब का कही जीजी, उनसे बात करे के परी, लेकिन हमार जीजी उनके हियाँ चले के परी, ऐसा नाई होइ जाई फोन से बात होइ जाए। उनका बड़े जने का एक ठो कपड़ा ले लियो, जानियो, बड़े जने जानी ना पावे ना उ पतरकी जानी पावे। और लइके चलो, और बाबा दुआ कई दिहैं, और जैसे जैसे कहिहैं तैसे तैसे कई दिहो। अब तुरंते तो नाई, लेकिन धीरे धीरे, धीरे धीरे, धीरे धीरे बड़े जने तोहरे लाइन पर आई जइहैं, जानू। अब का तुम्हें चाही, बड़े जने आई जाए, तोहार कहा माने लागे, तू जौन कहो तौन करे, जैसे पहले करत रहे, सब दुखै दूर है। बाकी तो अपन जौन है तौन हइये है। अब लई आई हो तो ठीक है, वनहु करे खाए, कोने परी रहे। ए भैया बहिनी बाबू लोग हे, तोहरे सब देखत का हो घपर घपर? हमार घर जरत है, तोहरे सबका मजा आवत है। अब आज जाओ, चुपाई मार के मुंह मुन के सोवो, बाकी भाग बिहान देखो। हाँ बहिनी लोग सही कहा थी, शेष वीडियो अगले भाग में। बिहान बहुत मजा आई वीडियो देखे में हियाँ। देखे जरूर, भूले ना।